का बेटवा रामलाल? आज फिर पिए है का रे? हाँ बाबू। काहे के पिए है? बाबू जानता है, पहले बताओ हमार नाम का हुआ है? तोहार नाम है गोपी। गोपी के मतलब समझा का होत है? नहीं। गो पी। गो माने? गो माने जाना, पी मतलब पी। इही नाते हम पिए हैं। अच्छा, ए पतोहिया, पतोहिया रे। का हुआ है बाबू? देख पतोहिया, आज फिर पी के आई है ने। कहो, आज काहे पी के आई है तू? आज तोहरे लड़के नाते हम पी के आए हैं। का हमार लड़के कह रहे हैं दारू पी के आवा? अरे उन्हन कहे ना आए रहन, दिवाली आवे वाला बाटे, तो कहन पापा रॉकेट हमें छुड़ावे बाटे, बोतल चाही, तही नाते हम पिए हैं। अच्छा ई बताओ, आज तो पिए हा, काल काहे पिए रहा? काल हम पिए रहे हैं, हमरे जुकाम भा रहा, और गए रहे बैद जी के लगे, और बैद जी कहे रहेन है, आज वाइन लिहे पानी के साथे, तो आज हम वाइन लिहे ही पानी के साथे। अच्छा बता, परसों काहे खातिर पिए रहा? परसों हमरे बुखार भा रहा है, तो डॉक्टर के लगे गए हैं, डॉक्टर कहन दवा ला और दारू ला, तो दवा जौन है डॉक्टर से ले ले, दारू गए ठेका पर से ले ले रहे। अरे नदीगाड़ू, जानता ही, चौथे रोजवा काहे बदे पिए रहा? चौथे रोजवा ना तोहरे बाप वजह से पिए रहे हैं। उ काहे बदे पिए रहा? का हमार बाप कह रहा तू दारू पिया? तोहरे बाप विदाई समय एक चीज कहे रहे हमसे, बेटवा लिया के जाता हमरे बिटिया के, अच्छे से ले जाए, घर बार संभारा, तो घर तू संभारत हऊ है और बार हम संभारत ही।